जे बहुत भाग्यशाली आदमी होता है, तेकरे भाग में साली रहती है, सबके भाग में साली नहीं लिखी होती है। यह बात का तुम्हें भरपूर जलन रही है, तुम जलन रख रहे थे, तुम जलन के कारण ही काम किया है। जब तुम साफे साफ देख रहे हो कि हम अपनी सढ़ुआइन के साथ आ रहा हूँ, तो तुहें ई रस्ता मा उखुमज करे का जरूरत रही? काहे किहौ तू इतनी बड़ी उखुमज, बताओ हमें का? आय? भगवान तुहें बुद्धि विवेक नाहीं देहे, धँस गए तोहार अकिल बुद्धि। रस्ता मा साँड़ बहला हाँके तुहें का जरूरत पड़ी रही? काहे किहौ यह नियर? हमें साफे साफ एकर जवाब दइ द्यो, नाहीं तो यह गाँव मा कतल फौजदारी होई। अब हम एका खातिर छोड़ब नाहीं तुहें, कौनो कर्मे नाहीं छोड़ब, चाहे हमार घर द्वार कुल बिका जाए आज। पांड़े जी, एमहन केहू गलती नाहीं है, हमार तो रत्तियो भर नाहीं है भइया। ऊ सँड़वा हमरे गइया के पाछे रहा, जाने वही पछवा पछवा ऊ चलत रहा, यही बीच मा तू अपने सढ़ुआइन का लइके पहुँचो है। अब वह लालो लाल कपड़ा गोड़े से मूड़े तक पहिरे रही, वही से ऊ सँड़वा गइया के छोड़ के तोहरे सढ़ुआइन का पिछुआइस है। जाने, जब लाल कपड़ा न पहिरे होती तो ओकरे आँखी में न गड़त ऊ। उ सँड़वा के अँखिया में गड़ि ग कपड़वा ललकना, यही से गइया छोड़ के वन्हे पछुआ लिहिस है। और जब तू इतनी किस्मत तेज रही और सढ़ुआइन पायो, तब सँड़वा खदेरे तुहें दौड़े के चाही कि तुहें भाग ठाड़ होए के चाही? जैसे सढ़ुआइन तोहार तो बचइबो तो तुहीं करबो कि गाँव मनई तोहरे सढ़ुआइन का बचावे अइहैं? तू भाग ठाड़ भयो बीचे मा से, अब बेचारो भागत चली गई, न जानी कहाँ तक उन्हें खदेरे होई। यका कुल बतकुचनी छोड़ो, दौड़ के अपने सढ़ुआइन का बचावो, नाहीं अब्बे न जानी का होइ जाई दादा। पहिले हम तुमसे निपटब, ठीक है? साँड़े बहला के जंगरे कौनो थाह होत है, कितना जांगर वनके हुए, आय? हमें बताओ, हुरपिया दिहिस गिरन, रगड़ उठन वही खड़ंजवा में, देखते नाहीं कितना चोट हमरे लाग है। पहिले हम तुमसे निपटब, तोहार घर फूँकब, ओकरे बाद जाब सढ़ुआइन के पाछे। पांड़े जी, झंझटी तो गउँवे में रहिहैं भाई, इनके घरा कहूँ उठ के जाई नाई। अपने सढ़ुआइन का बचावा चाहत हो तो लपक के वन्हे जल्दी से बचाए लियो, नाहीं उनके काम 35 कर जाई अब्बे सँड़वा। लौट के आओ तब चाहे घरा नाहीं गउँवे फूँक दियो, कौनो दिक्कत नाहीं बा, वहीं तो दौड़ब जल्दी। अरे पांड़े, ई बतकुचनी छोड़ के तू इन्हें ले चल के हरदी दूध पियाओ, इनके तेल वेल मालिश करो, न इनका काम खतम हो चुका है। वहाँ भिखारीपुर बगियावा तक इन्हें खेदक लइके चला गए रहा सँड़वा, उ तो कहो हमहूँ चिरौंजी भइया लौटा रहन, इन्हें कौनो कर्मे बचाए लिहन। जानो, ई बात बतकही बंद करब, ले चल के इन्हें कहूँ अलारो। ए चिरौंजी बाबा, यन्हें यहीं कहूँ लेटाए दियो, दवाई ववाई कराए दी, डॉक्टर बुलाए दे, कुल काम यहीं सझुआए के तब घरे लइके चलो। नाहीं घरा एक ठो हमरे मेहरारू बैठी है, कंटाइन, अब जैसा ही सुन पाई सका कुल, तैसे हमार जान लियो, यक्को हड्डी देही में दुरुस्त बची नाहीं। समझो कि नाहीं समझो? जबरदस्ती हमें नाहीं लियावे गए रहन ददाई, अब का करी राम, हम कहाँ चला जाई? तू यार कहूँ जाओ आओ ना पांड़े, हम 2-2.5 किलोमीटर से यन्हें उठाए लेके आइत है, हमार हालत खराब है, तू कुछ जल्दी जल्दी करो, लाओ खटिया वटिया कहूँ बिछाओ, डॉक्टर का लेके आओ, नाहीं तब अब्बे निपट जइहैं। अबहीं तू इतना डरात बाटे, निपट जइहैं तब तो तोहार कतल हो जाई गाँव में हियाँ। अरे रामू, जाओ जीजा, तू आई में जाने होई तो हम कब्बो ना आई तोरे साथे। तू भाग ठाड़ भयो सड़वा, हमार दुर्गत कर डारिस रस्तवा भर, का बताई, अरे राम हो। अरे उ सड़वा जर्सी रहा, हम देखेन सिंगिया रहबे न किहिस ओकरे, तब कैसे मार दिहिस तुहैं कबूतरा? तू यार पांड़े हव एकदम बहुत चटाई मनई, मने साँड़े का कुछ हियरे के रहत है, सींग हुए चाहे ना हुए, और बहुत कुछ कह सकत है साँड़ बहेला। तू जल्दी खटिया गोनरी कुछ बिछाओ, नौटंकी न बतुआओ, ना हमरे लागत बात पितकुआ। अब भारी बवाल होए लिखत है कुछ यहाँ। एक काम करो पलई बाबा, हमरे मोहरा खटिया परी है, तत्काल ले चलो लेटाओ, हम हरदी दूध गरम करवाई थे। हाँ बाबू, तोहरन लोग कुछ मदद करो, हमार तो हथवा गोड़वा लागत है ठंड होइ गए, हिम्मतिया नाहीं परत कुछ करे के राम।